का करत बैठ के माछी मारत है काहे? का करी? हमका 5000 रुपया दे। अरे तनिक रुक जा, मेरे पास पैसा वैसा ना है यार। तू तो जब आवत हो ना इनका पैसे ही चाहत है। देखत ना है ये जेब में 1 रुपया ना है, बउआ सोचत है कैसे खर्चा बर्चा चले, आ तू तुरंत आई पैसा मांगे। 5000 रुपया दे चुपचाप, गुड़िया आवत ही, हमका साड़ी नई लेके है, ठीक है? अबे वो बहुत दिन है। अरे अब की गुड़िया के ना, अगले गुड़िया के लू, जरूरी है। अब की गुड़िया के हम लेब। गुड़िया साल भर में एक बार आवत है ना। अब की 29 तारीख के गुड़िया बा, ठीक है? अब कान खोल के सुन लिया, 2000 रुपइली कमात हन महीना में, उही में इनके का जनी का बटे हमरे से, पता नहीं का बटे। ई ना सोचत यह गुड़िया कैसे मनाउबे अब की, तो तोका तो हुआँ ला चाही साड़ी पहले। हमका कुछ ना पता, बस हमका साड़ी चाही तो अबे चाही। रुक जा, तेरे पास जब पैसा वैसा होई दे तनी के, आ सोती हुआँ का बोलते हैं, हुआँ मेरे बाहे मजदूरी मिली है कैली, ओकरे बाद तनी पैसा वैसा होई फिर दिया तनी, तू कान निकाल समझतू मजतू नहीं। जब न देब्या, तो जाते ही हम दूसरे खेते में मजदूरी करे, धान लगावे। बड़ी मजदूरी करवाती है यहाँ, जाए कह के देखो, जब घामो में जब करे को ना, पता चल जाए। सोचत हो जैसे फ्री में पैसवा ना आउत। सब मेहरारू देख हमरे भी केहू मजदूरी ना करे जाते। तोरे ही अब केहू ना करते, जब हमका ना खरीदबे तो हम जाते करे। बहुत तू ज्यादा जिन बोला करा, बता देते ही, हमार कुछ कह ना पउब्या। बड़ी शौकियानी यहाँ। ज्यादा सब मेहरारू के साथे करब, का करब? तू आज जब ना खरीदबे तो अपन कमाए खरीदे भैये। जा करा, जब घामो में जब 12 बजे तो जब ना धनवा लगाउबू ना तो पता चली जाए तो होगा। वाह, लेकिन चली है, गत रही उछरत उछरत, आवत नहीं मुँह में नेनुआ होइ गया है। आवा, आवा, चली, आवा, आवा, आवा। जैसे ललकुई बांदर होइ गई है, कबो घाम में काम ना करे, अगर सही है, पता चला घाम में कैसे काम होता, हम मेड़ बांध के आई बैठा आई, हमका देख ला और अपना देख ले। तो तू हमार मुँह ना काहे लखत है? हमार मुँह ना नेनुआ हो चाहे जौन होए। जैसे वो का बोल ललकुई बांदर होइ गई है, घाम में करे ना आया, उछर के गया धान लगावा, सही है, पता चला ना, लंगड़ात क्या होती है? तो हमका लंगड़ाए देना, तू काहे परेशान का है? बात, उन्हन हल्ला मचाया रे? अम्मा करे धान लगावे, मजदूरी करे गए रही। इहे रह गया है अब करे क्या? तो का करी, जब कहीं चला साड़ी खरीद दे तो ना इनका आदत ना है, इनके पेट ना भरत है, जानती और ना। केहू करे रहा अपने घर में कब होई? हम ना जाने। रोकत रहे हैं, ना मानी, ना तोसी पूछी, ना ओछी, खाना पीना में बना ना आया है, मजदूरी से आई इन कमाई के। पैसा दे। पैसवा अबे, अब दूसरी टाइम को फिर लगावे के है। अब देख ना, दवा चूतिया बने, देख को रुपये ना दे। का देख लो। पैसा कमी भो जौन तू गई रहू हूँ? इनका कहे 5000 रुपये दे, हमका गुड़िया पे साड़ी लेगा है, ना देहन, हम कहीं जाते 2000 महीना कमाई थे, इनका महीने में 5000 दी। अरे तो जैसे कमाइए रहा वैसे खर्चा करा, कोनो जरूरी है 5000 का सड़िया तो पहिरे? इनका कहे सड़िया खरीद दे, तो कहे ना खरीदे, नहीं, हम अपन कमाई खरीद ले रहा है। कहेन तो गुड़िया आवे जब खरीद देबै। इनका ना अटता है ना। ऐस ना कहे ने, कहे ने कि बहुत मुश्किल से गुड़ियो मनाई ली। का हो? जब पैसवा ना रहे तो का खाक गुड़िया खाक त्योहार होता, बिन पैसा कोनो त्योहार ना होता, ठीक है? तोका दिन का, तोका दिन सिर्फ घरे बैठे खाए के, खाए बने बने ढेर ढेर खराब करत जा। कमाए के हमका पड़ता, हमका पता चला, ठीक है? भले पूरा दिन उही घाम में झुरा। अब जाऊ जी, बताई देत ही। हम जाबे, हमार पैसा ना मिले। जाए जा, जाए जा, कितनी बेइज्जती हमार होत गया है। हम ना जाने। जे, हम जाते। हे बहिनी, तोहार पतोहिया गई रही का? बस तू इहे दुन्नो जने की इहे आदत है। मुँह मुँह के धान लगावा करा, ताकि पता न चले तू हमरे घरे के उठी का। हाँ। हाँ, तोहर सब मारा कचकचो के मारा नहाए ना मिले। देखा थी वहुआ से बैठ के आँख निलोरा था, हमके जाई तीन कर देखी नहीं आई का करता। हाँ, देख लू ना, देख ला, ये करत नहीं है, जा और हेर ले आवा। का हेर लाइब, हमका का पता, तोहार सबका जौन आपन खेती बाड़ी न लगाई जाए, हाँ, आपन दूसरे के यहाँ उछर उछर लगाए। अपने के हम पैसा थोड़ी मिला, दूसरे के हम पैसा जौन मिला था। हाँ, जा।